अरे भाई, हम दुई दिन करैलवा तोरे है, हमार करैलवा इतना देखात नाई बा है। कवन तोर लइ जाता कुल करैलवा? अबे हम काल आए देखे रे, बतिया ही बची हैं कुल। इतनी बड़ी बड़ी करैला रही, सोचे चली तोड़ लियाई, संझा का बनवाई खोई जाए कुछ। कुल करैलवा तोड़ लइ गई। अब हाँ, सब बताई थे ना। चली ते देखी अपन पटरवा उटरवा देख ले, कुल सब्जिया कवन कवन तोड़े बा। करैला कुल तोड़ लइ गई बा है। करैला तो देखात नाई बा, का हम लइ चली बनवाई दी अपने करैला तोड़ के। चली फिर पटर देखी तोड़ के। करैलवा एक पाव नाई देखात, निचवा कुल बीन लेहे बा है, ऊपरवा नाई देखात है एक। अरे मोरी मैया रे, कुल बतियवा हमार केवल बची बा है। बतियवा तोड़ लइ गया, इहे लागत देख नाई पाए रही। अरे बा है, तबई नाई तोड़े से। हाय मोरे माई, कुल तोड़ लइ गई। चलते अपन पटर देखी ते, चली पटर देखी, पटरवा तोड़े बस बा है। अरे माई रे, कब पटरवा तोड़ लइ गई बा, हमके उहे सवतिया के ऊपर शंका होता। वही माँ पटर तोड़े देखा था, बस बतियवा ना तोड़े बा है। हाय मोरे माई। हाँ, कह रंडा के लड़का बच्चा ज्यादा होइ गया है, हमार लड़का बच्चा ना खाई कुल, कुल तोड़ ले। कितनी चोट्टिन बा है, इतना चोट्टिन कौनो मेहरारू ना है, इतनी चोट्टिन ही बा है, कुल तोड़ ले के चलते बा, हमसे सबक से मिलब ना, पता नहीं कहाँ चली गई, हमारे शंका लागत है कि वही तोड़े बा है। हाय मोरे माई, बतियावा एक कौना छोड़े, बस बतियावा ही रहा है। चल थई सवतियो किहीं लागे बताई, दौड़ते चल थई ना, अब्बे नहीं सवत के बताई थे, मार तोड़ लइ गई ने। चल थई ना सवत बताई थे ना, तू मार करेला तोड़ लइ गई। क्यों रे? मार करेला, और पता तोड़ लइ गई, वो तो बेटा पेट में मार खाई लइ जाते हैं। करे तोरे कुछ समझ में आवत रे? का समझ में आवत है? हमें ढकेले रे। भले ढकेले है। काहे ढकेले? भले ढकेले है। काहे ते ढकेले है? हमार पटरवा काहे लो काहे तोड़े है? तोरे पास तोरे सबूत बा, हम तो तोड़े है। और के तोड़े है? के बा है यहाँ तोड़े बतावा, तोहन तोड़बू और के तोड़े? अरे ते कितना खाबे रे, तोरे लड़कियों में कितना बड़ा बड़ा पेट बा का रे? नहीं तो क्यों रे? इतना पता था, अपना करेला कुछ तोड़ दिया। अब तोरू ले ऊपर झाड़ा पता नहीं तोड़े है। करे तोरे लगे कल साबुत बा तोड़े तो रे। कैसन साबुत रे तोड़े, तू के आया तोड़े? करे उनके नहीं बा? नहीं, और के बा? बूढ़ा तोड़े होई रे, तो नंदिया तोड़े होई। तोर बूढ़ा तोड़े होई आई के, तोर नंदिया तोड़े होई आई के। बहुत होती था। हाँ, जबरदस्ती तोड़ ले, के बा है या तोड़े? का तोरे हियाँ गड़हा खोदा का सब्जी बनाए भी तो अपना पटवा करे लोग सब्जी बनावत थी। नहीं, गड़हा खोदा रहे तबे तू पूछे कि तोड़े होत ना तोड़े, तो काहे पूछू? काहे पूछी रे? काहे ना पूछबे, तो तहीं तोड़े है, तहीं तोड़े है। काहे पूछी बता? हाँ, काहे पूछे बता? पूछवावे। हाँ। इनकर करैया तोड़ाई के रच के ताहे ना। करे? का? काहे के ढकेले? भले ढकेले। काहे ढकेले? भले ढकेले। ते ढकेले काहे? भले ढकेले। बैठी रहो। काहे बैठी? हम ढकेला। हाँ, ढकेल तो देखे कैसे, हाँ, देखे कैसे ढकेला। हम ढकेला। हाँ, तो ढकेल देखे कैसे। हम नहीं थे। अब बोलू जी ज्यादा समझू ना। आई नहीं। ये तो झूठ ही बोल रहा है। कलमा में, कलमा में। अबे भाई, इधर कुछ और फाइल कर दूंगी, समझू ना। चल थे अबे, अपने, अबे हमरे पापा को सुई लगावे। तो पापा आए, आए। कह दे, "पापा, 2 इंची और अंदर चोके तेरे सुई लगाया।" तो 4 इंची चोकवाई दे हमार हाथ तोड़ के दे। हाँ। चल तो पैसा दे दवाई करे। ना दे भाई। मैं पकड़ काहे तोड़े रहे? अबे कवन आए जल्दी से? तोरे आदमी का नाम हो? हाउ सुरजा। आए ना तू बताई। का बताऊ बे? तब तो दूसरे चक्कर में रहा। हाँ। तब भले, भले, तो ऐसे काहे, काहे देख के जात? हम तो ना हमें लागत दूसरे तब चक्कर में। दूसरे चक्कर में रहा। हाँ, रहा ऐसे तब तो आवत देखे रहे। एक दिन कहावत है, अमरूद के पेड़ बैठ के रोवत रहे। अमरूद के पेड़ पे, कहिया अमरूद के पेड़ पे बैठ के रोवत रहे, घूंघट काढ़ के चली जाओ झगड़ा करे। तो हम काढ़े, तोर काई जरूरत है, तई काई जरूरत है, तई ते अपन मुँह देखात ते बहुत नीक के है। नीक ते हबै काई तस लागत है, काबू तबै का तू? नीक है ना? नहीं, ज्यादा बोलू जी ना, तब ना बताए तो है। ये तो मैं कल अरे, हमें गाँव को झोटिया मारा। अरे, निकल, हट। तोरे, तोरे ले भाई। हाँ, हेलो दोस्तों, हमारा कॉमेडी वीडियो अगर आप लोग को अच्छा लगा हो तो कमेंट करके बताइए और चैनल को सब्सक्राइब करिए। भाई जो नए हैं चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। Bye bye.